जौन पूछे पछारे क होए अपनी देवरानी से। अरे काहे नहीं, जैसे हमार देवरानी, हम तो अपने देवरानी का अपन छोटी बहिन समझे था। देखा, हमार बात तो अलग है, अब देवर राजा पूछ लिए हमका कौन हुआ, हमका देखा सुने में यहाँ देवरानी ठीक लगती है। और जौन बात बात कही पर्सनल आजकल तो करिन जात है भाई, अपन दुई जने पढ़े लिखे हैं, एमए बीए, अपन बोली बतलाई लिए। अब इसे ज्यादा हम काहे ना पूछी। दुई जने अपन आजकल जमाना भाई, अपन जाए कहूँ अलगे बोली बतलाई लिए जाए, अगर हमारे देवरे का मन पसंद है बैठती है तो फिर रिश्ता पक्का ही समझो। अब पठाई तो रहन अपनी सास कहिया, तो सास माई कहिन कि अरे पतोहिया तोहिन चली जा, तो वही खातिर हम चली आन चाची। अरे नाही, ठीक है, जैसे सास आवे, जैसे बड़कई पतोहिया जब जिम्मेदारी लाग के रहत, तब बहिने सास वही का जिम्मेदारी दियात है। अब तुम हो वही लाग के, तो सास तुम्हारे ऊपर भरोसा करे, जिम्मेदारी दीहिन, ई तो अच्छी बात है बिटिया। चलो तुम देख सुन लिया पे देवरानी तुमका पसंद है, अब तुम्हारे देवर से पूछ लियो भाई, बात बात कही कर लिए। और रहि गई बात बिटिया लेनी देनी के, तो टेंशन ना करो बिटिया, हम गाँव का आहिन प्रधान, लेनी देनी तो हम खूब तगड़ी का करबै, जौं कहिया जौं दियाबै। बस यह घर परिवार तुम्हें सबकी तरह हमका मिल गवा, अउ का करे का, हमार बिटिया अपन सुखी से रही उ घर मा। कह देवर राजा, तुम का कहत हो? अरे भौजी, हम का कहित है, अब तुमका ठीक लागत है, ठीक है, लेकिन थोड़ा अलगे बात कइ ले, पूछ पछोर ले, और कुछ पूछे पछोरे को है, इनके मन का हम जान लिए, हमरे मन का जान लिए। नहीं, नहीं, बात तो सही कहत हो, देखो कही तो अच्छा। तो चाची ना देवर चाहत कि अपन जौन है कि अलगे जौन है कि बात बात कही कइ लिए तो थोड़ा बात बन जाए, काहे कि ऐसा है ना कि अब हमरे देखे थोड़े होत है, रखे कि इनका जिंदगी भर जिंदगी निपाटे के दुई जनन का। अरे बिटिया, काहे नहीं, हम तो भाई ई सब चीज के खिलाफ नहीं ना। आजकल जमाना ही चल रहा है अलगे। जा बिटिया हो, जा, जा वैसी अपन जौन है कि पिछवारे चले जा, वैसी खटिया पड़ी अपन, लेके चले जाओ दामाद बाबू का। तुम दुई जने अपन बोल बतलाई लिया, मन पसंद अपन जौन जैका पूछे पछारे पे जा। जाओ देवर बबुआ, जा चले जा फिर इनके साथे। जा बच्ची, हमें हुए वाली देवरानी, जाओ अपन बात बात कही कइ लिए जा। जा बिटिया जा। हाँ चलो आओ हमें साथे। अब चाची ऐसा है ना कि भाई देखो पढ़े लिखे हैं, हम ज्यादा पढ़े लिखे हैं नहीं ना। हमें जौन देवर राजा हैं काफी पढ़े लिखे हैं, तो अब ऐसे थोड़े जौन है कि हाँ कर लिया है अपन, जौन पूछे पछारे के पर्सनल अपन आजकल लड़की लड़का बतलावे चाहत है। ना नहीं बिटिया ठीक है कहे। बाकी बच्ची, अपनी सास से कहि दियो कि लेनी देनी की टेंशन ना लिया है। आजकल जौन चलि रहा है, अपन वही से ज्यादा डबल तिबल सामान मिली। गाँव के बच्ची हम प्रधान आहिन, हमरे लगे कौनो कमी नहीं ना। गाँव गौतरी पुराव पाही हमार नाम है। अरे चाचा जी, हमारी सास कहिन बस लड़की ठीक होए के चाही, अपन अकिल गुण ढंग वाली होए के चाही, काम धंधा करे आवे के चाही, चाही कुछ ना हमरे घर मा, हमारे ससुरे में कौनो कमी नहीं ना। बताओ भला, आजकल ई बीत का परिवार कहाँ मिलत है कि जौन दान दहेज के लिए मना करे? आजकल तो कहूँ कहूँ ढूंढा बिटिया, अत्ते रिश्ता आए हैं, लेकिन जौन है कि मजाल की शादी का यहाँ को बिना दान दहेज के। अब हम दान दहेज का तो हमका कौनो दिक्कत ही नहीं खैर, लेकिन वहाँ है ना कि अत्ता बढ़िया परिवारों तो कहूँ नहीं मिलत रहा। देखो भाई, तुम हमका पसंद हो, तुम हमका तो पसंद हो, लेकिन हम तुमका पसंद हन कि नहीं, यह बताई दियो। का शकल सूरत देख के पसंद कर लीन जात है? मतलब नहीं समझन। बस शकल सूरत देख लियो, पसंद कर लियो, ई नहीं देखे कि लड़की के और अब तो नहीं ना कौनो अंदर से, जरूर थोड़े ना कि सलवार कुर्ता पहने हैं तो हम बहुत अच्छी संस्कारी लड़की है ना। हमरे ऊपर विश्वास करके बस पसंद कर लियो, शकल सूरत देख के लड़की जौन है कि देख के पसंद कर लीन जात। अरे विश्वासे करके तो हियाँ आए ना, हियाँ तक का तुम्हरे घरे विश्वासे पे हियाँ तो पूरा रिश्ता टिका हुआ था। देखो, अब हमका कहानी बुझावे कौनो जरूरत नहीं, साफ साफ बताए देत है। या मोबाइल तुम्हरे हाथ में दीना, एमा जौन फोटो है, लाग देख लियो। ई हमार बॉयफ्रेंड है, इनसे हम प्यार करी थे। अब इन्हीं के साथ हम बियाह करबे, साफ साफ बताए देत। हमका कौनो झूठ बोले के जरूरत नहीं ना। और हाँ, एक बात और कान खोल के सुन लियो, 2 दिन बाद इनके साथ हम भागे वाले हैं, ठीक है ना? और यह बात हमरे अम्मा पापा से तुमका बतावे के कौनो जरूरत नहीं, साफ साफ मना कर दियो कि हम शादी ना करबे। अरे बाप रे बाप, इमा तो जौन लड़का है तो चल अब कहे से कौनो फायदा नहीं ना। ठीक है, लिया अपन मोबाइल पकड़ो, आ हम तुमा कौनो आँच ना आवे दे। अब साफ साफ हम अपने ऊपर ले ले ना, बताए दे तुम्हरे अम्मा पापा से कि हमका तुम पसंद नहीं, हमका शादी नहीं करे। लेकिन एक हमारी बात सुन लियो कि तुम हमका बहुत पसंद रही, आज तक का ई बीत के खूबसूरत लड़की नहीं मिली है। लेकिन कौनो बात नहीं ना, अब तुम दूसरे से प्यार करतू है तो कौनो बाते नहीं। बाकी अगर तुम अबहिनो हाँ कर देव ना, तो हम तुमसे शादी करे के लिए तैयार हन। अतनी लड़की हम देख डारा, 10-15 लड़की, लेकिन तुम्हरी जैसे खूबसूरत लड़की नहीं मिली। लेकिन कौनो बात नहीं। चलो ठीक है, प्रवचन सुनावे के कौनो जरूरत नहीं ना। एक बार हम बताई दीन तो बताई दीन, अब हमका नहीं करे के, अब बाहर जाके यह बोले के तुमका कि हमका नहीं करे के बियाह, ठीक है? ठीक है, तुम टेंशन ना लियो, हम बताई देइत है बाहर जाके। चलो, अच्छा चलो। चलो, बात तो बनी गई, लड़का कहिया पट्टी का पढ़ाई दीन, बताई दी तो हमार अम्मा बप्पा जौन है, सोचबो ना करिहैं कुछ, अपन जनिहैं कि चलो लड़का ही मना करी। भौजी हो, ए भौजी। अरे आइ गए देवर बबुआ। ए भौजी, उठो यहाँ से चलो, हमका लड़की बिल्कुल पसंद नहीं। अरे ई का कहा देवर बबुआ, फिर सोच समझ लिया, आखिर कौन कमी लड़की में है? हमका तो ठीक है लागत है, और पढ़ी लिखी तुम्हरे बराबर ही कई। 16वाँ दर्जा तुम पास करे, 16वाँ दर्जा जौन है कि देवरानी पास करे हुए वाली, तो दिक्कत ही का है? और देखा ही सुने में खूबसूरत लागत है। अब का बताई इनका अंदर से, देखा सुने में पढ़ी लिखी सब कुछ ठीक है, लेकिन कही तो नहीं सकित है। ए भौजी, साफ बात बताई दी ना, हमका बिल्कुल पसंद नहीं ना। अरे का होइगा बेटवा, आखिर काहे ना बियाह करी हो? हे भौजी, हियाँ चलो, ज्यादा सवाल जवाब हमका नहीं करे का। अच्छा फिर चाची चले दियो, अब लड़की लड़का पसंद नहीं तो फिर का करा जाए के आगे? चलो फिर चाची चले दियो, राम राम। देख ले अम्मा, का जानी हम्मा कौन कमी तौन मना कर दीस लड़का। इतना बढ़िया हम खूबसूरत हन, उकी बराबर पढ़े लिखे हन, एमए बीए, तबहिनो मना कर दीस। अरे बिटिया, काहे रोवत हो? रोवे के जरूरत थोड़ा है। का कौनो हुआँ दुनिया में लड़का ना मिली है? नहीं पसंद करिस तो जाए दियो सार, यही से नीक कहूँ मिली। हाँ बिटिया, तुम प्रधान की बिटिया आयो, कौनो कमी थोड़े हमरे घरे? इतना दान दहेज ले आव द्याब कि इनसे अच्छा लड़का ढूंढबे। हाँ, टेंशन ना लियो। ए जी, टेंशन तुम ना लियो, इनसे अच्छा लड़का मिली, का करे नहीं पसंद करिन, हमार बिटिया में कौनो कमी थोड़े है? चलो, बात तो बनी गई। हाँ बिटिया, टेंशन ना लियो। अरे, इनसे नीक रिश्ता लइके अउबे तुम्हरी खातिर। तुम्हारा बाप प्रधान है, कौनो कमी थोड़े तुम्हरे घर मा, हैं? जहाँ दान दहेज के एक बार ऐलान कर दिया भाई, हमरे दुआरे लेन लागी जाई लड़िकन का। टेंशन ना लियो, तुम रोओ ना, तुम रोओ ना। ऐसे लड़िकन खातिर रोवे से कौन फायदा है? हमें बिटिया गुण सहू ढंग नहीं देखिन, हमार बिटिया कतनी पढ़ी लिखी, कतनी खूबसूरत। चलो, बात तो बनी गई। और राजू से कही दई कि कौनी तना हम बात संभाल लई जाना, लेकिन ज्यादा दिन तक का यह चली ना। बार बार हमार पापा अम्मा जौन रिश्ता लइ ले आवत है, अब की यही से अच्छा लइके आई हैं। आज कह दे भैया शादी कर लियो, और नहीं तो फिर जौन है कि हाथ धोई हो हमसे। अरे भैया, लड़की तो बढ़िया है, काहे मना करियो? अरे भौजी, उ का है ना, पसंद तो हमहू का रही, लेकिन एक समस्या रही। का भैया, कौन समस्या रही? हुआँ तो कुछ नहीं बोले, हुआँ चल दी हो। अरे भौजी, उ का है ना, अब का कौनी विधि कही, लड़की वे कहिस कि तुम मना कर दिया तो हमरे ऊपर कौनो आरोप ना आई, यही खातिर हम मना कर दीना। बाकी लड़की वे मना करिस, हम नहीं मना करेन, हमका तो बहुत पसंद है। तो भैया काहे मना कर दिहिस? अरे भौजी, वो लड़की अपने मोहल्ला में आवे वाली है। अरे सतीशवा नहीं है, वही के, हाँ, वही का फोटो देखाइस तब हम जाना। कहिस कि इसे हम बहुत प्रेम करी थे, तब यही के साथे बियाह करबे। हमरी अम्मा पापा से न बतायो और तुमहिन मना कर दियो। सतीशवा के? अरे भैया, चलो मोहल्ला में आई। तो भैया, वो बिटिया जानत है कि हम तुम्हरे मोहल्ला में आवे वाले? नहीं भौजी, हम कुछ नहीं बतायन। जैसे न फोटो देखाइस, हम तो सतीशवा के चीन्हिन लीन, लेकिन हम ई नहीं बतायन कि वो हमरे चाचा के लड़िका आए। हम चुपचाप हुआं से निकल लीना। हम कहन खुदे हमरे मोहल्ला में आई, का करे का। अब सतीश जाने, वी जाने, अब एक दूसरे के दोनों जने प्रेम करत तो रहे, कौनो बात नहीं न। हम फिर दूसर कहूँ लड़की देख लियाबे। लेकिन भौजी, लड़की तो हमका बहुत पसंद रही, लेकिन अब भाई लड़की दूसरे के पसंद करे सतीश का, तो फिर करी का जा सकत है, कौनो बात ही नहीं न। लेकिन भौजी, एक समस्या और ही है। भैया, सतीश सुन के तो हमका ठीक नहीं लागत ही कुछ। अब जनतुआ इनके सबन के आदत ही, चाची का आदत जानत है। उ तो हमहू जानित भौजी, लेकिन हम थोड़े कुछ बताई सकित है। का बताई, अब उ अटूट प्यार प्रेम करत ही। एक समस्या और है, उ लड़की ना काल्हिन परसों सतीशवा के साथे भागे वाली है। बियाह थोड़े करिहैं सब, भाग के शादी करे वाले। ए भैया, हम तो कही थे, ई सब गलत आए, बताई दिए के चाही उनके महतारी बाप से। अब बता भैया, बाप जौन है पूरे गांव भरे का प्रधान बेचारा, आई बीच भाग अइहैं तो बेइज्जती ना होई जाई? अरे वही से तो भौजी भागे कइहाँ कहती, उनके जौन बाप हैं वो माने के राजी रहिन ना। अब देखो तू, वह सतीश उनके का है तो कैसे मान लिए, वे हैं सब प्रधान, प्रधान के बिटिया तो कैसे जौन है कर दिया है उनके घर में। लेकिन भैया, ई संदेश जरूर बताई दिए के चाहिए। सोची तो हमहू रहेन, लेकिन अब वो मना करिस लड़की, कहिस बतायो ना हमरे घर में। कहिस अगर बताई दिया हो तो हम जिंदगी भर कुंवारी बैठी रहब, कबो हम बियाह ना कर पउबे, और हम दूसरे के साथे करब ना। तो भैया का करा जाए, तो का वो कुंवारी बैठी रही? अगर बताई दीन जाए आज तो काल का तो वो करबे न करी, फिर तो कुंवारी बैठी रह दे भैया, घर बस जाए। हाँ, का करेगा, का पता सतीशा जौन है कि बियाह करके लावे दुल्हन कहिया, बिटिया तो अच्छी नहीं, का पता सुधरिन जाए, का पता चाची सुधर जाए। वही से तो हम चुप्पे चले आन, हम कहन का करेगा, कहूँ वो अपन देखा सुना जाए। हेलो। हाँ डार्लिंग। देखा हम भाई तुम्हरे कहे से हम शादी कैंसिल कर देना जानी। अब जौन है तुम्हारा वादा कहा हम निभाएन, अब ज्यादा दिन तक का ई बीच चले ना पाई। काल तो हम कौने तना बहाना करके टार दीना है, आ हमार जौन है कि पापा फिर दूसरा रिश्ता कहूँ लगवाए, तो ई लिए कही थी कि फटाफट अब भाई बियाह कर लियो, अपना बहुत रोक लीन अपने घर वालन का। अरे तो यार फिर अत्ती जल्दी कसक का होई पाई, कौनो व्यवस्था ना होई पाई। एक काम करो, आज रात का निकल लियो तुम अपन जौन है थोड़ा बहुत पैसा वैसा चीज सामान लेके अपन मंदिर वंदिर में यहाँ कर लीन जाई फिर। हाँ, वही तो हमहू कही थे, नहीं तो फिर ये कहूँ जबरदस्ती दूसरा रिश्ता बांध दीन जाए तो फिर ये रह जावा जाए हम पंचे ऐसा नहीं। चलो फिर ये आज रात का यहाँ पक्का ना? हाँ ठीक है, वही जगह पर मिले भाई जहाँ मिलतू है। चलो ठीक, अच्छा चलो आज रात का यहाँ अपन लेके निकल ले चुपचाप, जब नहीं बियाह कर ले अपन, नहीं तो हमार अम्मा पापा कहाँ करिहें वो घरे शादी, लेकिन हम जौन है सतीश का भी छोड़ी तो नहीं सकी थे। कम से कम हमार प्यार हमें जिंदगी भर के मिल तो जाई। लड़की कहाँ रह गए इतनी देर तक का? जल्दी आए जाते तो अपन शादी वादी करके छुट्टी पाइत। चल अब तब तक बैठ के यही जगह इंतजार करी। आए गए मोना डार्लिंग। आए गए सब कुछ छोड़ी छाड़ी के। हाँ, अब फटाफट चलो, बियाह कर लियो, बियाह करके लेके चलो अपने घरे। अब हम घर से पाँव निकाल दी ना, दोबारा लौट के हम जाब ना। अरे यार, टेंशन काहे ले तू? दोबारा लौट के जाए तुमका को कहा था? अब बियाह करके अपने घरे ले चलब की? बियाह करके हरदम हरदम के लिए हमारी मोना डार्लिंग बन जइहो, ठीक है? चलो फटाफट मंदिर में चलो, शादी करी चले। अच्छा, कुछ पैसा वैसा लाई कि नहीं लाई? काहे से कि ऐसा है ना कि अबे तो भाई कुछ करित नहीं, तो थोड़ा बहुत खर्चा तो अपन लगबे करी बियाह के बाद। अरे वही के टेंशन तुम ना लियो, तमाम हमरे मम्मी का ज्वेलरी रखी रही, तमाम गहना जेवर दादी के रखी रही, पैसा कौड़ी सब उठा लाएन। तुम्हार कहा हम माने हैं, सब कुछ छोड़ छाड़ के पैसा कौड़ी गहना जेवर लेके चली आएन। बस तुम हमार जिंदगी भरे क हाथ थाम लियो, दो जने अच्छे से रही चले। अरे यार, टेंशन काहे ले तू? अब तुम हरदम हरदम के लिए, हमेशा के लिए हमारी हो चुकी हो, ठीक है? टेंशन लिए कौनो जरूरत नहीं ना। चलो, I love you Mona darling. I love you too Satish. चले अब जल्दी शादी कर लियो चले, नहीं तो फिर कहू आए वाए जाई, जान जाई फिर। हम वहाँ सब सेट करे हैं मंदिर में, यहाँ सब पंडित वंडित। अच्छा सुनो, अपनी मम्मी से बताए कि नहीं कि हम आज शादी करके लावे वाले हैं? अरे नहीं, अबे कहाँ बतान, जब नहीं इतना तुम्हरे महतारी बाप नहीं मानत तो इतना हमरे महतारी बाप थोड़े मनिहैं। चलो, बाद में यहाँ बताई दिया, आखिर घर के अकेले हैं, मनिहैं ना तो मनिहैं। हाँ, यह बात सही। आखिर हम्मा कमी नहीं का, कत्ती खूबसूरत तो है ना। तुमका देख के मना ही कहू कर सका था भला। चलो अच्छा, वैसे मान गए मोना डार्लिंग तुमका, हमरी खातिर कुछ भी करे के तैयार हो। अरे तुम्हरी खातिर यार जान दिए तैयार है ना, और का चाहिए? इतना प्रेम करी, प्यार करी तुमसे। ए चलो अच्छा भाई, नहीं तो हमरे गाँव गौ तरीका देख ले तो फिर ई जौन है कि होई जाए शादी बहनिया। जनते हमार बाप प्रधान है, कहू देख ले ना तुरंत बताए दे जाए हमरे घर में। चलो फटाफट, लहंगा वहंगा लाई कि नहीं अटैची में पहिने वहिने का? सब कुछ है, शादी के जोड़ा सब यहीं धरा है। चलो, वही सब चेंज करी चले। देख बा भला, हमरी गली की, यही गली के गोबर भैंसी मोटकनी लइके जात है, सब पूरी गली में यहाँ जौन है भैंसी बा जौन है कि गोबर करत जात है। वही देख के बताई तो नानी के हमरे दुआरे पर की जौन लइके जात है। आखिर कहाँ के नहीं न मनई पटाई तो पटाई ते हुआ सार। मारिया जलन के जगह जमीन हमरे हइये है, तुम्हारे जलन के हमरे दुआरे पर के लइके जात होई। मोटकी रे, बनवारी दुलहिन, ए बनवारी दुलहिन। का है चाची? चाची के नानी है बहिन, तुमका हम बताई था अच्छे से। आई का करा चाची, हम तो कुछ करा का तुम्हारे दुआरे पर की ना हम आउना ना जाना, का भवा? देख पहले ऐसे नीचे देख पहले, पर परा, तोहिन हमरे दुआरे पर की भैंसी वैंसी लइके जात है। हे चाची, एक बात कान खोल के सुन लियो, हम तुम्हरे दुआरे की कबो अत्ते साल हमें बियाहे को गई कदम नहीं रखा, जब से हमार सासू अम्मा बताए दीन कि हमरे तुम्हरे घर से कौनो बन नहीं पटत हवे, ना रिश्ता है, ना खान पियन का रिश्ता है। तो यही खातिर कहिन कि उनके दुआरे पाँव ना धरे। जब से ई कहि दीहिनी, जब से हम कबो पाँव तक का नहीं धरा तुम्हरे दुआरे। तो आज जौन है तोहरे दुआरे का हुआ, जौन है कि भैंसी लइके जाब, कबो देखे हैं? भले हमका आसमाने आसमान चले का परे, न नीचे जगह जमीन रह जाए तो, लेकिन हम तुम्हरे दुआरे पाँव न रखबै चाची। हाँ, हमारी सासू अम्मा जतना कहती हम वतने करी थे। हमका सासू से बैर पतोह से नाता करब नहीं नीक लागत है। अपने घर परिवार में मिलिन के रही थे हम, जौन हमार सासू अम्मा जत्ता सिखाई भराई दीहिन वत्ते हम करी थे। देखा तो नानी, देखा तो नानी कैसा जबान चलावत ही। अपने सासू अम्मा का चमची, का जानत नहीं ना कि हमरे दुआरी अउतू जातू ऐसे इनके भैंसी हरा हलई के। चार मनई जौन देखा बतावा नहीं ना। सुना यहाँ कि हमरे कंडा वंडा जौन लागी कड़ाउर जौन है कि कंडा निकाल लिया तू। आय रे मोरी मैया रे मैया, दादा रे दादा, ई का कहा तू चाची? भला पूछा, हमरे यहाँ कंडा लकड़िन का कमी है तो तुम्हरे कड़ौरिया से कंडा निकाल लिया भाई। अरे चाची, चोरी करे त हम कबो जन्म का जिंदगी में नहीं सोची थे। तुम का बात करियो? कौन आए? कौन ये हरामखोरी भी के चुगली लगावत मोहल्ला में? हमका पता चली गया, वहाँ चटकिलिया होई हरामखोर। वही का तो हम झोटाना पकड़ के ऐसा गिन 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 नचौबे ना कि बतावत ना बनी। हई जा पाई थे, झूठी नहीं कही है, हियाँ चुगली लगावे आई जाती पूरी मोहल्ला वाली। कमा नहीं पड़ोसनी हमारी। जा, जा हम अपने घरे। हमार फालतू के टाइम बर्बाद करिन सुबेरे सुबेरे। चाह बनाई तरहन अपनी सास कहिया, "मोटकी रे, मोटकी रे," हम जानी कौनी आफत आई गई। हम तो जाना कहूँ, वहाँ बिटिया तो नहीं आई गए, प्रधान का भाग के इनके दुआरे। तो कहूँ परछान उरछान करे बोलाई नहीं, तो कोनो औरे मामला। जा मोटका जा, लेकिन देखी ना हमरे दुआरे कबो जिंदगी में तुमका, ना तुम्हरे घर वाले ने का। एक बात बताई चाची, हम कहिन कि हम तुम्हरे दुआरे कब्बो पाँव नहीं धरा जनम जिंदगी कहिया, तो आज का करबै? 5-6 साल हमरे बियाह कोई नहीं आए, कब्बो हम हमार सास जहाँ कहि दी कि ये डेहरी नहीं नांघे, तो वह डेहरी में नहीं नांघे ना। हमसे ज्यादा बाझा ना बिना मतलब कहिया सबेरे सबेरे। कहाँ रे, रे? ई दुलहिन उलहिन कहि के एरिया? बतावा भला, बेटिया आखिर भागी नहीं आई। अरे, ये तो वही औरत है जो कल हमें देखा आई रहे। अरे, हमका लागत उन्हीं के गाँव में आई गए का? हमका लागत सतीश उन्हीं के गाँव में रहा थी। हे अम्मा, गुस्साओ ना, ई हमार दुलहिन आही, आज से तुम्हार बहुरिया आही। अउ तुमका टेंशन लिए कौनो जरूरत नहीं काम धंधा करे। आज से पूरा घर से लइके दुआरे तक का यही संभरिहैं काम धंधा। हाँ, अकेली तुम्हार पतोहिया अपन लियो संभारत जाओ। चली चुप्पे ठेन से भागे लई, का करे का हमका। का कहे रे बेटवा, पतोहिया आही? यही बीच शादी करे का को कही से रहे दहिजरा का पुतोही का? हैं? बिना हियाँ गाँव गतरी समाज में नेवता करे, हकारी करे, बियाह करके ले आवा। अरे अम्मा, तो समझ, इतना टाइम नहीं रहा हमारे पास कि यहाँ गाँव समाज का यहाँ नेवता करी, हकारी करी, सब कुछ करी। इनके महतारी बाप माने के राजी नहीं रहे, ई खातिर हमका पंचन के मजबूरी में भाग का शादी करे पड़ा। हमका नहीं रखे के कुलच्छन इनका यहाँ। भाग का शादी करके आए हैं, नाक कटा के अपने महतारी बाप का यहाँ। हैं? जब महतारी बाप का नहीं बा तो हम का होई ससुरी? सारी अरमानन पर हमरे फेर दिया पानी। ए सतीश, ई का कहती सासू अम्मा? इन्हें रखिए तो हम कहाँ का जाबे, अपन घर दुआर छोड़ के आवा। अरे मोना डार्लिंग, तुम टेंशन ना लिया, अब अम्मा माने जाइए, आओ भीतरी। अम्मा, ए अम्मा, मान जा प्लीज। चलो अच्छा ठीक है, आज तो तुम हमारे बिना मर्जी के बियाह करके ले आयो, लेकिन आगे से तुम्हारी मर्जी ना चली। अब ई घर में हमार राज चलत तो हमार मर्जी चली, ठीक है? अरे अम्मा, टेंशन ना ले। हे अम्मा, टेंशन ना ले, आज के बाद से ई आही मोना डार्लिंग, ई जौन है शिकायत का मौका ना दिया है। घर दुआर काम धंधा हर चीज के जिम्मेदारी इनके पास अपन छोड़ दियो। हाँ, आराम से तुम अपन सुख से रोटी खायो, गोड़ दबवायो। ठीक है बच्चा, ठीक है, तोहरा कहा माने ले, देखी ले एक बार कत्ता को गोड़ दाबत है। चल जा, लेके जा भीतरी, लेके जा। चलो आई जा मोना डार्लिंग। सासू मम्मी आशीर्वाद तो दे दिया। आशीर्वाद दिया बे नानी तुमका बहिनी, झाड़ू से निकल लिया चुप्पे। अरे जल्दी भाग या मोना डार्लिंग। आशीर्वाद लिया चली नानी, भाग के आई है। इनका तो हम बतउबे नानी का, अगर घर मा कुछ कमी भई तो काम। हमार मोना बिटिया चली गई, पता लगावे कोशिश करो, आखिर कहाँ के हमार बेटी बा, कहूँ किडनैप विडनैप तो नहीं कर ली ना? नाम न लिहो आज के बाद मोना का अपने घर मा। हमरे लिए मोना मरि गई। पूरा समाज गाँव मा यहाँ बदनामी करा दीन हमारी। गाँव के प्रधान हम, जरा सा शर्म लिहाज का नहीं सोचिन, इज्जत बेइज्जती का। आज के बाद हमरे लिए, हमरे लिए कऊ नहीं न हमारे घर मा। एक बिटिया रही समझो मरि गवा। बूढ़ा तुमका बताए देइत है, ओकर नंबर वंबर सब ब्लॉक करवाए देइत है। आज के बाद कांटेक्ट करे के कोशिश न करियो। आ दुआरे पे लौट के कबो जिंदगी मा का हरामखोर का पाँव न रखे दियाब हम। हमारी बात कान खोल के सुन लियो, अगर तुमका हम जानि गएन कि कबो वैसे बतलानी, तो आज तुम्हार हमार रिश्ता नाता खतम होइ जाई। तुमहू के भगाई द्याबे घर से, या तो बिटिया के साथे रह लियो, और या तो हमरे साथे रह लियो। बताई दीना तुमका हम। बतावा भला, घर से निखर के गए, ये जरा सा नहीं सोचित कि हमार बाप प्रधान है, का बीती हमरे बाप महतारी के, का बदनामी होई, और इज्जत बेइज्जती कौनो ख्याल नहीं। जतना अइले मारी में पैसा धरे रहन, जतना गहना जेवर रहा हमारी अम्मा का, तोहार सब बटोर लइ गए। बिटिया हमारी बहुत विश्वासघात करिस हमारे पंचन के साथे, ई बीत का धोखा दिहिस। यही खातिन तो हमका पता चली गई, यही खातिन देखवई मइहाँ ई झूठ बोल के लड़कवा से मना करवाई दिहिस। चलो जौन होइगा तौन होइगा, लेकिन वही का नाम हमरे घर मा मदहूस का लिए का ना चाही। जाओ खाना बनाओ जाए, आंसू बहावे वही के नाम पर जरूरत नहीं न। अब चुपचाप ऐश करो, मौज करो, खाना खाओ। वही का समझो अब मर चुकी हमारे लिए। हले देवर बबुआ, खाना खा। ए देवर बबुआ, का सोचे विचार में जुटिया हो? अरे कुछ नहीं भौजी, वही मोना के बारे में सोचित रहन कि देखो, परसों देखे गए ना, कालिन हमरे टोला मोहल्ला में आ गई। काली रतवा रतवा चले आइत रहन, तऊ देखानी रहे एक झलक। अरे लिया, तुम खा पिया, काम में दुनिया में लड़की न मिली है, उनके बारे में सोचा था। अरे भौजी कुछ हुए, लेकिन है बड़ी गजब का सुंदर रही देखे मइहाँ। हमका एक ही नजर मइहाँ समझा हमारे दिल में बसी गए रहे। और उतरते ही नहीं, चाहे जितना ध्यान से उतारी। अब वो हमारे टोले मोहल्ला में आ गए, सगे हमारे चाची के पतवाह बनी गए, तो देख के जौन है कि और जौन है कि याद ही आई जात है। अरे चलो भैया, अब का करी हो फिर? जौने दिन से हम बियाह करके आए हैं, मर जाओ सतीश जी घर में जल्दी आए जाए, का जानी कहाँ घूमत, ना फोन तो लगाई भला, घंटीवा तो जात उठौते नहीं ना। अरे ई का करे सासू मम्मी, एमा फोन काहे छोड़ के बहाई दिए, फूट फाटी गावा। आज की बात तुम्हारे हाथे में फोन देखे ना, जौने दिन से आई कुलच्छनियो, जब देखा जब वही फोने में यहाँ लागी रहतु है, फोनिया आए रहतु है, ना तो घर का चौका करे के ना बासन, हैं? हरहा भैंसिन का चारा पानी को दई, प्रधान की बिटिया अपने घर में रही, हमारे घर में नहीं ना अत्ता लंबरदारी छाई, चुपचाप काम धंधा करो, फोन वोन सब तोड़ ताड़ के फेंक दिया वो बहिन, जौन बचा वही ना, आधा टूट फाट वहाँ बहिन तोड़े फाड़े फेंके दे। आज की बात तुम्हारे हाथे में फोन देखी ना। ई का कहत हो सासू मम्मी? का कौना हुआ जेल के कैदी आहिन तम कैदी तरह रहा भाई? आजकल के जमाने में ये फोन बिना को रहा था। जबान लड़ाई हमसे तना बहिन झोंटाना पकड़ के बहिन नचाई दिया तुमका अच्छे से। अब दी हमारे बेटा का आज। का भवा अम्मा? आए गए भैया, अपनी नानी का समझाई दिए। का होइगा? आखिर ऐसी कौन बात होई गई? ए जी, हम बताई था ना। हे जी, सासू अम्मा हमका बिल्कुल जरा से समझे तैयार नहीं। जौने दिन से आए न, तना इनका सेवा करी, तना घर के काम धंधा करी थे, लेकिन हर समय एक तो बोलती तो जहरे बोलती हमारी खातिन। अब तो गलती करके आए ना, भाग के शादी कर ली ना, तो का भवा, हियाँ तो रही थे, अपने बाप महतारी रिश्ता नाता सब तोड़ के आए गए हैं। अब देख न लियो सासू अम्मा, तुमका फोन लगाई करन, सासू अम्मा आई के फोन छोड़ाई के आ फेंक दिहिन जौने टूटी फाटी गवा। तो बहिन बताओ, फोने बिना आजकल का जेल के कैदी के तरह रहा थे। अरे कम से कम तुमका होई जात बियार सब यार आवे लौटे में यहाँ कहूँ से तब फोन कर लेई थे। महतारी बाप तो हमारे वैसे हम जौने फोन फान नहीं करती, नंबर नंबर सब ब्लॉक कर दिहिनी। सोचा करी तो रहन कि चलो जौन है कि का पता कब भूल से हमारी अम्मा हमें पापा होरी कब फोने कर दिए, वह नंबर रही तो। हाँ तो का भवा, ठीक है तो करी सब महतारी। अरे ई का कहा था, ठीक है करी से, बिना फोन के कब रहा था आजकल? तुमका कौनो भरोसा है? महतारी माई खाते नहीं बीत करी से, काल का जौन है कि अपने महतारी बाप का नहीं भई, भागे हमारे साथे, तब आज के कहूँ और मिल जाए, कहूँ दूसर फोन फान लइके बतलावा करब, तो ई खातिर हमार महतारी जौन है फोन फान लइके तोड़ दी, ठीक है तो करी से। अब कान खोल के सुन लियो, जतना हमार महतारी कहे वतने तुमका करे के परी। बियाह करके ले आनी, घर में रहो और जतना करे कहे वतना काम धंधा करो। अब कौनो मतलब नहीं हमार तुमसे। अरे ई का कहा सतीश? अरे तुमसे भूल गए हम प्यार करेन है, पूरा दुनिया संसार हमार उजड़ गए, सबका छोड़ के हम चली आएन है, ई भी बतलइहो अब तुम हमसे? दुनिया संसार छोड़ के आई तो का भवा? जब तुम अपने महतारी बाप का नहीं भई तो हमका का होइहो? चल, तुम्हरी जैसी हम बहुत देखेन, आगे पीछे हमारी घूमती हैं। चुपचाप घर का जतना कहा जाए, हमार महतारी कहा है, वत्तई करो। समझ गई? ज्यादा जबान चलावे के जरूरत नहीं ना। अब फोन फान तुमका दीन ना जाई। ज्यादा जबान चलइहो ना तो फिर पकड़ के वहीं यहाँ गटई ना, वहीं तुमका हम सुधियाइन द्याबे अच्छे से। तुम अरधान परधान के बिटिया होई अपने घर की, हियाँ के नहीं, हियाँ के हम मालिक हैं अपने घर के। अरे, कई बिध बतलात, सतीश, कई बिध बतलात। हमहिन अतनी बड़ी गलती कर दीन रहा, जब तुम्हरे साथे हम चली आएन, पूरा अपन महतारी बाप घर संसार छोड़ के। इतना गहना जेवर लइके आएन, इतना रुपया पैसा लइके आएन, पचासन लाख, सब गट्टा से लइ लियो, और सब गहना जेवर गट्टा से धर लियो। अब ई बिध बतलइहो सब जने हमसे। चलो, सासू मम्मी ना सही नहीं एक्सेप्ट करती रही, तो तुम्हरे ऊपर तो हमका भरोसा रहा, ट्रस्ट रहा कि चलो तुम तो मानते ही जानते हैं, तुम हो वही बिध बदल के गिरगिट की तरह रंग बदलत हो। हमार तो जिंदगी खराब होइ गए। अभी मगरमच्छ के आंसू ना बहाओ, चुपचाप काम करो। हमहू जाए रहेन चौराहे पइहाँ, हम देर सबेर आई, कब आई कब नहीं, फालतू में फोन फान करे के जरूरत नहीं न। अम्मा तोहूँ एक बात सुन ले, जौन थोड़ा बहुत फोन बचा हुआ, वह ईंट से कुचर उचर के बहाई दे। सुन लिहा कान खोल के हमरे बेटवा के बात है। आई रहे नानी बेटवा शिकायत करे। हमार तो जिंदगी बर्बाद होइ गई पंचन के साथ। अब हम जाई तो कहाँ का जाई भगवान? बताओ भला, इतनी बढ़िया लड़की रही, हमका तो पता ही रहा सतीश के और हमारी चाची का आदत ही। हमका तो ये लड़की दिल से एकदम चाहित है, लेकिन करी तो का करी अब। अब बेचारी ना इधर का है ना उधर का है। हम तो वही दिन से इनका दिल में बसाए लीन रहे, जौने दिन देखे गए नहीं कि तो एक बार बात करके देखी का हम। का करी अब, अब तो ना इधर के रहन ना उधर के, रहे के तो है यही घर में चाहे जस ग्वाड़ काटी के। अब तो महतारी बाप का बेइज्जती कराए के आन तो उहो घरे तो नहीं जाए सकी थे पाँव धरे। का करी, अपने करम किस्मत के रोई, का करी हम? अब के अलावा हमरे पास दूसरा ऑप्शन नहीं। हमरे पास फोनो नहीं कि हम कहूँ का भला कांटेक्ट कर ले अपने रिश्तेदारी में, अपने मम्मी के यहाँ कहूँ का। अब यही तना जल्लत के जिंदगी, यही तना कैदी के तना जिए के पड़ी। कसा के जीबे भगवान। एगो सतीश के ऊपर हमका भरोसा विश्वास के ऊपर चली आन, यहाँ हैजा काटा धोखा दे दिहिस इतना बड़ा। मोना, ए मोना। अरे राजू, तुम? हाँ, हम। जइके घरे आए हो तुम, सतीश के दुलहिन बन के, वही हमारे चाचा के लड़के आई। और उनका हम अच्छी तरीके से जानित है, कई बिध के इंसान हवे पंचे। तुम्हार सब बात हम सुन लीन पीछे खड़े होई के। देख लियो ना राजू, तुम जैसे इंसान का वही दिन हम ठुकराएन रहे मारे सान के, यही के धोखेबाज के सतीश के खातिर। आज यह सतीश देख लियो कितना धोखेबाज निकरा कि बताओ, हम पचासन लाख रुपया लेके आन, प्रधान की बिटिया आहिन रहन, तुम तो जनते रहे, कौनो पैसा कौड़ी कमी थोड़े रही हमरे घरे। और कितना तो करोड़न के गहना जेवर सब लेके चली आए, कौन मुँह लगा के लेके जाई लौट के? कौनो कांटेक्ट नहीं, कुछ नहीं, हमारे पास फोनो तोड़ी के बहाई दीन का, हमार तो जिंदगी जेल से भी बदतर कर दीन पंचे। ये जिंदगी से अच्छा है तो अब हम एक फैसला करे जाइत है, हम अपन जान दे दिया, अब हमका नहीं रहे के घर में, अब कई बिध रहबे हम? जौने घर में जई के सहारे आन, वह मने ई बिध का बात करी, धोखा दे दई। इका मतलब है कि आगे पीछे कहा दो तीन लड़कियां घूमती तो जरूरे कौनो कौनो चक्कर होई। हमार तोहरे कौनो जरूरत, तबहिन तो ई बिध कहा तो ई बिध बोलत। अब मनिहो ना राजू, जौने दिन से बियाह करके आयन, हम भाग के शादी करेन, वही दिन से सतीश घर में नहीं टिकत। अरे मोना, हम सब जानित इनके आदत है, हमका बतावे के जरूरत नहीं ना। अगर तुम वही दिन मना न कर दिहे होतू कि हमरे महतारी बाप से बतावे के जरूरत नहीं कि हम भाग के शादी कर रहेन, तो हम वही लग्गे न तुमका हम बताए देत कही बिध के हैं। लेकिन हम सोचेन चलो भाई, अब एक दूसरे से दुई जने प्यार करत, जौने दिन हमका फोटो दिखाए रहे वही दिन, तो हम तो जानिन गए ना कि हमारे चाचा के लड़िका ही। वही लग्गे ना, अगर तुम बताए होतू ना, तुम मना ना करे होतू, तुरंत हम कहि देत कि ई लोग ठीक नहीं। लेकिन हम कहेन ई बिध कहा ठीको नहीं, वत्ते समय तुम भाई अलगे तान में रहियो, कहूँ कहि देत तो भड़किन जातू, ई खातिर हम कुछ नहीं कहेन, चुपचाप तुम्हें घर से चले आयन। लेकिन आदत तो जनते ही नहीं रहे ना। हे राजू, अगर वही दिन सही में तुम बताए होतू ना कि यही बिध के गिरे हुए लोग हैं, तो हम इनके साथ अपन जिंदगी न बर्बाद करित कबो। लेकिन कहत नहीं, प्यार का नशा के आगे कुछ नहीं देखात है। तुम्हरे तो प्यार का भूत सवार रहा। सही कहा तो राजू, हमका अपने गलती बहुत पछतावा है। काल्हि का तुमका ना ठुकराए होइत तो तुम्हरे अच्छे इतने भाभी रही हैं, इतने अच्छे संस्कार वाले तुम पंचे रहे, तो मैं घर मा रहित होइत। आज तुम्हरे टोला मोहल्ला मा आइके ठोकर खाए वाला काम होइ गा। लेकिन अब हम ठान लीन, हमका नहीं रहे। जाए जाए कौनो गड़ही कुआं ताल मा कूद के अपन जान दे देब, लेकिन ई कैद से तो छुटकारा मिल जाई कम से कम। बहुत बड़ा धोखा मिला हमका, बहुत बड़ा। इतना गहना जेवर रुपया पैसा लइके आन सब धइ लीन, कम से कम आज के हमरे पास होते त कहूँ लइके अपन रह सकित, खाइ सकित, किराए पे यहाँ अपन, लेकिन कुछ नहीं हमरे हाथ में छोड़िन। अब जाइत हमरे पास एक यह ऑप्शन है कि अपन जान दइ देब हम। हे सुनो मोना, रुक जाओ, हमें कहे, हमार कसम है, तुमका कहूँ जाए के जरूरत नहीं न। अबहिनो अगर तुम कहतू है तो हम तुमसे शादी करे के लिए तैयार हैं। हे राजू, शादी करे के लिए तैयार हो, ठीक है, मानित है, लेकिन हम तो खुद ऑलरेडी शादीशुदा हैं। हमें जौन है कि सास जौन है हमें मनसेधू शादी करे दिया है तुमसे, ऐसे कैसे शादी करे दिया है जब तक तलाक ना होई? वही के तुम टेंशन न लियो, ये लोग बड़े लालची हैं, तुरंत अबे तलाक करिहैं। देखियो अबे हमार दिमाग चलाइ दियो, बहुत लालची हैं। बस तुम अबे थोड़ी देर का टाइम दियो, कागज लेके आए रहेन अपने घर से तलाक के, फिर देखियो तुम साइन कर दियो, वही साइन कर दिए, फिर तो शादी करे दिया है। बस एक शर्त रखा है कहें। कौन शर्त राजू? अरे शर्त का, एक खेते में हमार इनके लड़ाई चल रही, तो जौन है केस चल रहा, कह द्याब ठीक है, वह खेत तुम ले जाओ, केस आज के बाद से हम जौन है सुलहनामा करवाए ले, हमका ना चाहिए वह खेत, लेकिन खेत की बदली जौन है कह द्याब ये तलाक मा साइन करे, बस कर दियो और ले जाओ। और कम से कम करोड़न का खेत है, वो प्रॉपर्टी रोड के किनारे का। तुरंत लालच में आइ जाई हमारी चाची होरी, बियाह शादी जौन है कि कैंसिल कर द्या, तुरंत तलाक मा यहाँ कागज मा साइन कर द्या, हमका पता है। हे राजू, नहीं, ये बित ना करो तुम हमरी खातिर, अपन हिस्सा जायदाद ये भी जौन है छोड़ द्या करोड़न के। नहीं, नहीं, एक तो बड़ी गलती हम एक बार करिन चुके, लेकिन अब हम इतनी बड़ी गलती ना करबे कि हमरी वजह से तुम्हार घर परिवार टूटे। अब हमका नहीं जौन है कि रहे के कहूँ। अरे मोना, ई का कहतू है? हमार घर परिवार, वो केस तो चलिन रहा, और एक ही खातिर कहू के जिंदगी बची जाए, हैं? करोड़न रुपया चले जइहैं, लेकिन तुम्हार लाइफ बन जाई, जिंदगी बच जाई, वैसे अच्छी का बात है। हमें घर वाले कुछ न कहिहैं, एक बिटिया की जिंदगी बच जाई बचावे खातिर, तो हमें घर वाले कबो कुछ जौन है कि ये भी ना कहिहैं कि काहे करे, यही भी का कदम उठाए। ना हमें भाभी कहिहैं, ना तो हमें महतारी कहिहैं। सबके हेल्प करे के लिए भी लोग तैयार रहत हैं। हमारी भाभी भी बहुत अच्छी हैं। हाँ, वो तो अच्छी हम देखे ना। अच्छा, ठीक है, हम रहे तुम्हें साथे तैयार हैं शादी करे, लेकिन तलाक मा साइन हुए तब तो देख लियो भाई। अगर होइ जाए ना तुम्हें साथे बियाह, तो हम तुम्हारा एहसान जिंदगी भर ना भूलबे, पूरी जिंदगी भर। अच्छा, ये भी इतना कहो, हम तुमसे वही दिन से प्यार करे लागे ना है, जौने दिन फर्स्ट टाइम तुमका देखे ना है। हम अबहिने लेके आए तलाक के कागज। हे भगवान, एक ई है देखो हमरी खातिर करोड़न रुपया का अपन जौन है जिंदगी प्रॉपर्टी दांव पर लगावे के तैयार है। एक हमा नास काटे ई मनसेधू रहा तौन। बताओ भला, जरा सा भी नहीं सोचिस, पैसा कौड़ी गहना जेवर सब लइ लीस, ऊपर से धोखो दीस इतना बड़ा। कहत हिम रहो हियाँ, काम धंधा करो, हमसे कौनो मतलब नहीं। बताओ, हम बहुत गलत डिसीजन लइ लीन रहे, बहुत गलत इंसान के पास फंस गए। भगवान बस तलाक के कागज मा साइन कर दिए, हम चली जाई हियाँ से छुटकारा पाई। अबई तक का तुम हियाँ खड़ी आंसुए बहाए रहे मगरमच्छ के? मारी तुम्हरे दू चार लात, काम धंधा को करी है? भैंसी हुआँ चोकरत है, चारा पानी करके आओ। ठीक है, जाए तो चारा पानी करे। अरे यार सतीश, चाची, आज तुम्हरे फायदे का बात करे आएन। ई दहिजरा का पूत हमरे दुआरे कैसे आए गा बा? कौन हमरे फायदे का बात करे आए? तोहिका पता नहीं ना, हमार तोर मुकदमा चल रहा था ना, हैं? हमरे दुआरे पाँव धरे की हिम्मत कैसे परी? कैसे राजू हमरे घरे, हैं? हमरे दुआरे कैसे भुलाए गए आज, हैं? हमार तुम्हार जन्म जन्म के दुश्मनी है। अरे यार, वही के सब छोड़ो बात यार सतीश, तुम्हरे फायदे का बात करे आएन। अरे जौने प्रॉपर्टी का, जौने जमीन का हमार तुम्हार केस चल रहा, आज के बाद वह जमीन तुमका देइत हम। हमका द्यात हो, मतलब का है? आज बीसन साल से वही पर हमार तुम्हार केस चल रहा, ना तुम जीते हो अबे तक का, ना हम जीते हैं ना, ऐसे कैसे हमका द्यात हो? का बात आखिर? करोड़न के प्रॉपर्टी का छोड़ी दई? अरे यार, काहे ना छोड़ी दई? इतनी कीमती चीज तुम्हरे पास है तो वही की खातिर काहे ना छोड़ी दिया भाई? कीमती चीज मतलब कुछ हम समझा नहीं ना। पहले बताओ, अगर वह जौन है कि जमीन जौन है कि तुम्हरे नाव सब कर दीन जाए, हम छोड़ दई सारा जौन है कि केस वेस खतम कर दई और तुम लइ लियो तो बस कुछ दिए के परी तुमका। अरे बताइयो पहले का दिए के परी? अरे तुम्हरे घर मा जौन मोना डार्लिंग है, उनका बस तलाक मा साइन कर दियो उनके, उनके साथे हम बियाह करबै। का कहत रही अम्मा? अरे कर दे भैया, वो चुड़ैल से छुट्टी मिले झंझट, का फायदा मगरमच्छ के आंसू बहावल। तो नीक नीक बियाह कर दिया भाई, कम से कम रोड के किनारा वाली जौन है कि प्रॉपर्टी करोड़न का है, वह मिल जाई। और यही के ससुरी की चीज बत्ता जेवर और पैसा कौड़ी तो धरिन लीन गवा, अब का चाहिए, अब का ही के लगे ससुरी के? फिर कौनी लावा जाई अच्छी बढ़िया। हाँ, जौने खानदान के लावा जाए कि वहाँ लावा ही तना करोड़न के ज्वेलरी ये सब चीज। अतनी करोड़न के प्रॉपर्टी मिल रही, हाथ लागी रही, अत्ते बीसन सालन से केस चलाए रहे, ना हम जीते रहे, ना ई जीते रहे, पैसा फूका जा रहा। इससे अच्छा साइन कर दे तलाक के पेपर में, यहाँ जाए का लेके जाए, छुट्टी मिले। हाँ, ई की खूबसूरती पे यहाँ कुर्बान है तब। चलो ठीक है, हम साइन करे के लिए तैयार हैं। बतावा भला, इतना गिरा हुआ इंसान है कि पूछा मत। पहले हमसे प्यार करिस, धोखा दीस, अब बताओ हमका एकदम से समझो बेचिन रहा। प्रॉपर्टी खातिर बताओ साइन तक करे के लिए तैयार, इतना लालची, इतना गिरा हुआ इंसान, कमीना तो आज तक का हम नहीं देखा। ला हम फटाफट साइन करे दे रहन, लइ जाए का ससुरी का यहाँ। तुरंत चलो अब इन कचहरी में यहाँ, वह केस फाइनल करा चले। अरे भैया तुम टेंशन न लियो, कागज सब तैयार है, फटाफट वहू में यहाँ साइन कर दई, अपन लइ जाओ अपन प्रॉपर्टी, कम से कम मोना डार्लिंग हमरे साथ तो होइ जइहैं। लियो साइन कर दीन, लइ जाओ ससुरी का यहाँ। चलो मोना, कांग्रेचुलेशन, तुम्हार जिंदगी संवर गए। अब सुनो, ऐसे हम बियाह ना करबे, पहले तुम्हरे मम्मी पापा घर चलबे, उनके राजी से अपने घर मा तुमका लेके अउबे बारात पूरी करके। काहे कि वही दिन हम देखवई करे गए ना है, तो तुम्हरे मम्मी पापा हमका बहुत पसंद करिन ना, हमार घर दुआर रहन सहन हम लोगन का यहाँ। हाँ, हाँ, चलबे, काहे ना राजू, तुम्हरे साथे चलबे, टेंशन ना लियो। इनका एक बार जवाब तो दे दई। तुम्हरे जैसे गिरा हुआ इंसान ना जिंदगी में नहीं देखेन सतीश, जिंदगी में यहाँ। तुम्हरे मुंह पर आज तमाचा कौनो लड़की आई दई ना कि तुमसे बतावत न मनी। थू, ऐसे इंसान कहिया, साला कुत्ता हरामी कमीना। बस चलो राजू, अब हमका कुछ कहे के नहीं, कुछ देखे सुने के नहीं। देख ली हमारी कही तो कह के गई। अरे भैया छोड़ ना, का करे का, करोड़न के जमीन तोरे नाव होई रही। हाँ, आराम से अपन जौन है कि वो जमीन लिया, आराम से खुशियाँ मना। हमका तो लागत है ये रजुआ के साथ पहले से बिटिया का चक्कर रहा, एक दूसरे जानत तो बहिने तो ये देखो तलाक वलाक के पेपर में यहाँ साइन कराए के कल लेके चला गवा, कौन जरूरत रही आखिर? हे बिटिया हे, जाओ, समझावे के हमार फर्ज है तो तुमका समझाइत है। इसे भले लोग तुमका मिली है ना, देख लियो, इतनी बड़ी गलती करे के बावजूद तो तुमका अपन आइन बिचारे। इसे अच्छा भला परिवार तुमका कहूँ ना मिली। अत्ती बड़ी गलती करे रहा, फिर भी हम पंचे तुमका माफ कर दीना, महतारी बाप आहिन रहन, इतना रिक्वेस्ट करिन दामाद बाबू, इतना हाथ पाए जोरिन, तब माफ करा है। तुम्हरे कहे से कहूँ नहीं माफ करा, दोबारा कौनो गलती सुनाई ना पड़े, इनके घर मा अच्छे से रहे। हाँ अम्मा, हाँ पापा, हम समझ गए ना। इतने अच्छे भले लोग हमका कबो दुनिया में अब कहूँ ना मिली है कि बताओ, इतनी बड़ी गलती करे के बावजूद हमका अपनाए नहीं लोग, हमका समझो एक नई जिंदगी दीन, उ जल्लत भरी जिंदगी से निखारी के। हे दामाद बाबू हे, तुम्हार एहसान जिंदगी भर ना भूलबा बेटवा। हमारी बिटिया की जिंदगी समझो तुम संवार दिहो, आए के हाथ पैर जोड़ के हमसे पंचन से, नहीं तो हम पंचे कबो मिले के कोशिश तक का ना करी, तो इतनी नफरत होई गया है। बस एक वादा करो कि हमारी बिटिया का अब अच्छे से रखे। अरे हाँ ससुर जी, ऐसे कैसे कही रहे? तबहिन तो आखिर इनका हियाँ लइके आन, मान सम्मान से विदा कराए के लइके जाए रहन। अगर हमहू का ऐसन करे ख्वाते हमें चाचा के लड़के की तरह, तो हमहू ना ऐसन कइ लेत बियाह। लेकिन हमका ऐसे नहीं, पूरे तुम लोगन के आशीर्वाद के साथ इनका हमका लइ जाए के रहा, मान सम्मान के साथ। अब इनका विदा करो, सबको हमरे घर में इंतजार कर रहा। जा बिटिया जा, जा, आज के बाद दामाद बाबू का अच्छे से सेवा करेउ, और पूरे घर वालन का सेवा करेउ, अच्छे से रहेउ। ठीक है बाबूजी, कबो शिकायत का मौका न देब। जीवन में एक इतनी बड़ी गलती कर दी ना, लेकिन दोबारा अब करे के कोशिश तक का न करबै कबो। इतना अच्छा परिवार हम पहचान नहीं पावा रहे। अरे देवरानी के हमरे कार में बैठाओ, जल्दी से लइके चला जाए भाई। अरे भौजी, तुमहू आई गए? अरे अउ का, अत्ती अच्छी माँ देवरान मिली, आने ना आवे का परी, हमहू आइ गए तुम्हरे भैया के साथे। देखे बहिनी भैया बाबू लोग, बिना जाने सुने कहू लड़का के साथे भागे के ना चाहिए, जिंदगी बर्बाद ना करे के चाहिए। जानी सुन के बहिनी भैया हो रे, आजकल के जौन लड़की लड़का हैं सोचत नहीं, भाग के शादी कर लेत, ना करे के चाहिए। महतारी बाप एक्सेप्ट नहीं करती बाद में, बड़े मुश्किल में करत, बहुत मनाए दनाए पहिया एक्सेप्ट करत। भाग के शादी समझो बिटिया के बर्बादी। कौनो लड़का लड़की अगर भागे के सजेशन दे रहा, सलाह दे रहा, तो समझो वो गलत ही है, ओके अंदर अच्छे इतने संस्कार नहीं ना। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी, जरूर आप लोग कमेंट करके।